यार, हमार मेहरारू उतना देखत होगा तो उसे। यार, हमार वाली देखी का दिए यार। कहो, काव लीन है? देखी, काव चुरावत है तू? कुछ ना होई, कुछ ना होई। नाही देखी? तोरा काम चीज ना होई, कुछ ना होई। अच्छा गिफ्ट है ना? हाँ। भगवती के लूटू, तोरे दू लड़के हुई गन, तोहार आदत सुधरे ना। हम जानते ही कौन हरजाई तोहके गिफ्ट देहे बा। नाही, नाही, केउ देहे नाही बाटे। उ तो आवत रहू, रास्ता में गिरे रहन, देखे उठाए ले आए। और का बियाह होए बदवा के हम दे, तै देबे नाही करते। नाही, हम ऐसा ना मानब कि तू सड़की पाया हा। हम कहते देखी। नाही, हम ना देबे। नाही, इधर देखी। हम नाही, हम ना देबे। दे भगवती ग्याड़ू। भगवती ग्याड़ू। और ई, एमे लव लेटर। ये भगवती ग्याड़े, रुक देखी काव लिखा बा। अरे ई काव लिखा बा, जल जल में फिश है, सबके लिए नमस्ते, आपके लिए किस है। का रे भगवती ग्याड़े, ई काव लिखा बा? हाँ, हमें का पता काव लिखा बाटे, हमार नाम तो ना लिखब ना। लिखत बा अमन करेजा I love you. ज्यादा मूड खराब करबा तोरे सिनवा चढ़ के मारब दुई किहनी और मुंह में भल खून फेंक देबा। नहीं, ऐसे जिन करा, हम अब जानू रहा रे पति है। केकर है रे फोन? पता ना, इल्ला बतला। नाही, बतला तू ही, लेकिन हैंड फ्री के बतला। खूब अच्छे से बतलाया। हेलो? कौन जानू? कौन गिफ्ट? अरे हम तोका जानत उनत ना यही, हम ना जानित तोका। हेलो? जानू, अरे भगवती के लूटू, तू जानू बसाए लीनी है। हमका दे फोनवा ते इनका हरजइयो के बताई थी। हेलो, हरजइयो कहा तई हमरे भतारे के पीछे छोड़ दू, नाहीं ठीक होए ना। के हे रे तई, कहाँ के हे तई? आओ पट्टी चौराहा पे मिल ले। अरे हरजइयो कहा तई, अब गुस्सा जिन लगवाऊ, नाहीं तो ठीक होए ना। भगवान कसम खाए कहा तई बुजरऊ, हमरे गुस्सा जिन लगवाऊ, नाहीं तो गोड़वा तोड़वाई दिए। कहा तई अपने महतारी कसम खाए, कहा तई गुस्सा जिन लगवाऊ ना, झोटियो उपार ले पूरा। तई नंगिन कुकुरिया, कहा तई आउ पट्टी के चौराहा मिल ले, देखी केकरे ज्यादा दम बा। हाँ, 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 आउ, हमरे सीधा साधा पति के एकदम बर्बाद कइ दिहू, एक गिफ्ट में पैक कइ दिहू। कहा तई हरजइयो, अब चुप रहू। हाँ, हाँ, आउ, आउ, आउ। ले भगवती गाड़े आपन फोन तई। हेलो, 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 काट दी का? भगवती गाड़ू ला आपन फैलाई के रहा, हम जाता ही नहीं है रे। ला आपन दोनों लड़के संभारा। नहीं, नहीं, ऐसे छोड़। के हगाए सब चाहे? अरे नहीं, नहीं, ऐसे जिन करा, जिन जा तू। ला आपन दोनों लड़के लिया के रहा। अरे इतने के नहवाए, के धोवाए, के हगाए, के शौचाए, इतने के करे? अरे उही बलाए लिया, सब करे हुए। अरे नहीं, नहीं, काहे को साथ हो, जिन जा। नाही, अब लिया के रहा। अरे नाही, नाही, ऐसे जिन करा रे, हे रुक जा, कहा तही। अरे रुक जा तू। अरे रुक जा, हे जिन जा, अरे सुन लो हमार भगवती गाड़ू का तू हमका रोकत है, जा उही के लेके रहा, आज सुबह तोहार मेहर है, ना। हम कुछ ना होई तोहार। नाही, नाही, कुछ ना होई, तू हमार मेहरारू हो, तू जिन जा। तोका महकत, हम तोका गंधाई थे, जा तू अरे नाही, ए, तू बहुत महकत हो हमारे। अरे करेजा, हमें छोड़ जिन जाओ, तू तो हमार गुलाब के फूल हो, तू छोड़ चल जाओ, मुरझाई जाबे। हम गुलाब के फूल हई? हाँ। हम गुलाब के फूल ना होई, उ तोहार गुलाब के फूल है, जा उही के लग सूंघा। उ हमार गुलाब के फूल ना होई, उ कनैल है, कनैले फूल है वो। हाँ, तू हमार गुलाब के फूल हो, तोहरे बिना हम कैसे रहब हो? जा उही हमरे सवतिये के लेके रहा, हम जाते ही नहीं रे। अरे। हमसे तोसी कट्टी। अरे नाही, ऐसे जिन करा। अरे करेजा, ऐसे जिन करा, हे रानी, हे सुनबू? अरे भौजी, भौजी, चल खनवा दे, बहुत जोर भूख लगी यार, टिफिन लेके ना आई, अरे बहुत जोर भूख लगा, चल जल्दी दे। भाग भगवती गाड़े, तोका खाना ना है, तोका चार चूल्हा का आग दे दे भाई। तै जे अपने भाई के लेके रहे, तहूँ ऐसे अपने भाई के ना आई है। तोका खातिर तोर भाई नई भौजाई लेके आई बात है, जाओ इस खाना वाना मांग। को भैया, सही से नहीं भौजी लेके आई है? नाही राजू, नाही। अरे हमरे सामने खुदे बतलान है, इनका जान जान कहत रही है और इनका गिफ्टो दी रही, ओमे शायरी लिखी रही है। कौन शायरी रही भौजी? वह लिखा रहा, अरे का कहते हैं, अरे याद ना आवत बा। हाँ, याद आ गया। जल जल में फिश है, सबके लिए नमस्ते, आपके लिए किस है। ओ भैया, तू यार भौजी इतना मस्त है यार, तू किस लेता है पन्ना वन्ना में लिख के? गलती हो गई। जा, जा, अब हम जाते ही नहीं रे, हमार बहुत मूड खराब होता है। जा। नहीं, गलती हो गई, देखा कान पकड़ उठा बैठे थे, देखा यार। देखा भाई, जे देखे हंसे कहीं देखा एकदम भैया, भैया, भौजी, भौजी झगड़ा कहीं नहीं देखा। कौन सी बतलाते हैं तब नहीं? जब भाई बतलावा से। ना, गलती हो गई, अब माफ कर दे, आज बाद कबो ना बतलावे। माफ कइ दे, माफ कइ दे। माफ कर भौजी। देखो, हमारे बहुत जोर भूख लागे, चलो जल्दी खाना दे पहले घरे। माफ कर भौजी, माफ कर भैया के। हाँ, चला, ठीक है। और सुन ला, आज के बाद अगर ओकर फोन आई, तो हम घरे में आग लगाई देब और वही में तोहका झोंक देब, हम झोंक के चली जाब नैहरे। अरे, तू तो हमार दिल के धड़कन हो, हमार करेजा हो, तू तो चाँद हो। चला, आज के बाद ओकर बारे में कबो ना सोचब, कसम से। तू चला मेरे साथे, हाँ, ऐसे कबो वैसे शिकायत आवे ना देम कबो, चला। भौजी, तू दिक्कत जिन ला, आज बाद कौनो शिकायत ऐसे ना आए। अगर कौनो शिकायत आए, तो हमसे कहू, भैया के ना ऐसे डोज दे देबे, ओका भुला जाइए और लाइफ टाइम के लिए ना तोरे लगे भौजी भैया आइए। अभी चला। चला भैया, कहता है कि गाना गा दी भौजी खातिर। गावा, जल्दी गावा। चला। गावा राजू। हमसे हंस बोले बतियावे के पड़ी, अब भैया से तोका दिल लगावे के पड़ी। क्या? बहुत जोर भूख लगी है।